रे राम, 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 बड़ा ठंडी होत बाटे। देउ घामा बतास नाई निकालत हइन कि घामे में बैठ जाई, कुरकुराई जाई तनी। एकदम से ठंडी से देह कांपत बाटे। त हरजइयन के बिटियवन से कुछ भी कहो कि कह डारो तो लुसुर लुसुर का जनी काव करत ही। कब के चाय मांगेन है कि लाई के दे दे, कप पी लिए तनी देहिया गरम होई जाए। कान कहाँ उखड़ परी तीनों मिली। ए दुलहिनिया, दुलहिनिया, अरे तीन तीन मिली है, का करत है रे? एक कप चाय नहीं बनाई के हमें दे पावत है? ले, ले, अम्मा चाहवा। सुबेरे से लइके दोपहर के 12 बजे त बाटे, पचवा चाय हुआ तहार। एतना चाय पीबू ना सासू अम्मा, त तुहे सुअर होइ जाई, सुअर। अरे दुलहिन का करी, ठंडिया में इहे त ठू राहत बाटे, चाय पी ले तनी बा देहिया गरम होइ जाए। इही नाते चिनिया उनिया कम डाला करा, और का करी, नाई रही जात है बिना चाय के। ए सासू अम्मा, तनी कोनो मीठा उठा मंगाई दे, पानी उनी पिए के। हमार भैया आवत हइन खिचड़ी लेके। अच्छा, मने तोहर माई होसाई गई। हम त कही कि अबकी तोहरे नैहरा से खिचड़ी उचड़ी नाई आई। दुनो पतोहन के नैहरा से आई के तोहरे ही बाकी रहा। सासू अम्मा, हर सली हमार अम्मा भेजत ही, तो असो काहे भुलाई जाई? भेजी ना, चाहे देर सबेर, चाहे जब भेजी, लेकिन भेजी। कौनो मीठा मंगवाई दे पानी पिए का, नमकीन नमकीन चाहे के संगरी देवे के लिए। काहे घर में नमकीन और मीठा उठा नाई बाटे? जरूरी बाटे का पेड़ा रसगुल्ला ही दियो पानी पिए का? भेली इतना बढ़िया ताजा बाटे, भेली देख के पानी दे दिया करो पिए का। अरे नाई सासू अम्मा, साल भर पे 6 महीना तो आवत हिन हमार भाई बाप, तो भेली का पानी दी पिए का? अरे नाई, रसगुल्ला तो कोनो दूसरे मिठाई मंगाई दियो। ए ललका, बिन कलिया त हमार भैया आ रहिन मीठा उठा लइके, उही मिसी दे दियो पानी पिए का। ई बूढ़ा हुआ मंगइया इहे नाई कुछ। हाँ, बात तब का मंगाई देई, दुनो मिलन के नैहरे से आए होई ना मीठा उठा, दे दियो पानी पिए का। बड़की आए बाटी, इनके नैहरे के भाई बाप आवत बाटी। ए सासू अम्मा, हमरे तो तीनों जन के नैहरे से आई गए, अपना की दुनो बहिनी के नाई भेजबू का? अत्यारा होई गए, बिहान खिचड़िए हुए, बहिनी दुनो लखत होइहैं कि अबहिन तक हमरे नैहरे से खिचड़ी नाई आए। काहे नाई भेजब, लेकिन अपने बिटिया के खाली भेजब, अपने बिटिया का, सौतेली बिटिया का नाई। अब बिटिया हमार बम्बई बाटी, पैसा लगवाई देब खाता में 10-15 हजार रुपया, अपन खिचड़ी मनाई लिए वहीं। ई का कहत हू सासू अम्मा, बिटिया तोहार यहाँ नाई है, बम्बई है, तो पैसा भेजबू खिचड़ी मनावे खातिर, आ जौन बिटिया यहाँ बाटी ओका भेजबे नाई करबू? हाँ अम्मा, ऐसे ना करो, भले तोहार सौतेली बिटिया हुए, लेकिन तोहार सग बिटिया से तुहे ज्यादा महात ही। अब जे झूठो फोन कइ दियो कि अम्मा के तबीयत खराब बा, भागी दौड़ी चली आवत ही एक गोड़े। हाँ सासू अम्मा, अब बड़की बहिनी के तो दु चार ठो लड़के हइन, अगोरत होइहैं कि नानी अब खिचड़ी भेजिहैं, लड्डू लुड्डू भेजिहैं, खाबे पीबे, हैं? और छोटकी बहिनी के का बाटे, उनके लड़के बच्चे भी नाई हइन, तबो कहत हू पैसा भेज दे, खिचड़ी मनाए लिहैं वहीं। छोटकी बहिनी यहाँ हइयो नाई है, बम्बई है, बम्बई, तौने कहत हू पैसा भेज देबे। ऐसे दुई अखियाही ना करो सासू अम्मा, आखिर उहो तो तहार बिटिया हुए, भले सौतेली हुए, लेकिन बहुत मानत महात ही तुहै। हे सुनो, आपन अपने हुवत ही और सौतेली सौतेली हुवत ही। बहुत किहन, मने राखेन, खियाएन, पियाएन, पढ़ाएन, लिखाएन, शादी बियाह कइ दिहन, अका जिंदगी भर के ठेका लिए है का, हैं? अब ना भेजब ओजब खिचड़ी उचड़ी, बहुत किहन, इतना फालतू का पैसा हमरे नाई बाटे उनके ऊपर लुटाई। बस अपने खाली बिटिया खिचड़ी जाई हमरे, बस पैसा भेज दे, हमार बिटिया वहीं मनाई ले, और फालतू नाई। फालतू कौन खर्चा है अम्मा? मने उनहू तो हक बनत बाटे, भले सौतेली हुए तो का से, उनहू का हक बनत है, उनके नैहर हुए, यहाँ से खिचड़ी नाई जाई तो ताना बोली उनके सास ससुर और नंदी नंदा जेठ जेठान में हई, नाई सुनिहैं का ताना बोली? तोहरे तीनों जन का काम धंधा नाई बा, जौन आई का हमसे बाजत बाटियो, कहि दियन जौन तौन कहि दियन, नाई जाई तो नाई जाई खिचड़ी हमरे सौतेली बिटिया की यहाँ, अपन अपन जाए का काम करो, हमसे अर बजाओ ना। चला हो ललका, दखिनहा, ई बुढ़िया ना सटियाई गा बाटी ठंडिया में, दिमाग नाई काम करत बाटे इनके। चलो अपने ही कुछ दिमाग लगाई के कुछ ना कुछ कहि के, हाँ, नंदी नंदा का खिचड़ी भेजे ही के पड़ी। चलो। हाँ, हमार जीजी सही कहत बाटी, उतने बड़े परिवार में हई, कितना ताना बोली सुनिहैं कि भौजइये महतरिये कोनो खिचड़ी नाई भेजी। चलो, चलो, कुछ दिमाग लगावा जा, चलो। माई लोग खिचड़ी भेजवइहैं, खिचड़ी नाई, बाबा जी का ठुल्लू भेज दिया भाई। खाली बस अपने बिटिया के पैसा भेजब, वहाँ कुल नाई भेजब खिचड़ी पिचड़ी। सौतेली बिटिया में सौतेलिए रहिहैं, हमार सग सोदर नाई होइ जइहैं। सोचत है अपने भौजी लोग का मेहररुआ के लेके चला जाए प्रयागराज कुंभ मेला। हाँ, नहान नहान भी करा ले, इतने साल के बाद नहान पड़ा बाटे, कहाँ भाग्य केकर कि नहाए का मिलाए। अम्मा के तो ले जाही लायक नाई बाटे, बहुत गर्दी बा, बहुत गर्दी हुई। हाँ, कहूँ यार वार अम्मा होई गए, कचरा उचरा होई गए तो भाई, एक तो महतारी बा, कहूँ निपुर पुरी गए तो वो ठंडी में बवाल हो जाई। अरे हे हो, बैठे बैठे बस खाली खटिया में तुरबो। का हो मलकिन, तुहे हमार सुख नाई देख जात है का? जैसे देखत हूँ बैठा है या सूता है तैसे चली आवत हूँ। का भा, का घटी गए? ये देवर बबुआ, घटा त कुछ नाई बाटे, लेकिन बिहान खिचड़ी हुआ, 13 तारीख होई गए, बिहान 14 हुआ, कब जाई बहिन लोग के तोहरे खिचड़ी उचड़ी, हैं? हाँ भौजी, हम तो भुलाई गए रहन कि दीदी लोग का खिचड़ी भी भेजावे का बाटे, लेकिन छोटकी बहिनिया तो बम्बई बा, ओकर कैसे खिचड़ी जाई? अब ये बड़की दीदी बा, वही का भले जाए। ये देवर बबुआ, जे बम्बई बाटे ना, तेका तहार मम्मी कहती पैसा भेजे खाती, और जे यहाँ बाटे, तेका कहती खिचड़िए नहीं भेजब। ई कौन उल्टा दिमाग लगाए बा अम्मा, हैं? जे बम्बई दिल्ली बा तेका पैसा भेजिए खिचड़ी बनावे खातिर, और जे यहाँ बाटे तेका खिचड़ी नहीं भेजिए, ई का हुअत बा? अरे माई क कहना बा कि हमार सौतेली बिटिया हुए, तो उन्हें खिचड़ी उचड़ी नाई जाई। हमार सग सोदर बिटिया बम्बई में बा, तो ओका पैसा भेज दे, वही खिचड़ी मनाई ले। ई तोरे अम्मा का सोच विचार बाटे। ई अम्मा ना कभो ना सुधरी, जौलिक यहाँ पे रही तौलिक दुई अखिया ही किस, अब ससुरौतीन होइगे तब दुई अखिया ही करत ही, अपने बिटिया खिचड़ी भेजिया और सौतेली बिटिया के नाई भेजिया। ये देवर बबुआ, हमरे सब तो समझाए समझाए के तोरे अम्मा का थक गए। अब मर्दी मर्दा में तू ही हयो, तार भैया लोग तो यहाँ है ही नहीं, बम्बई दिल्ली ढाए हैं, तो जाए के एक बार अपने अम्मा से बात करो, के जाने तहार बतिया मान लिया। हाँ भैया, जाए के अम्मा से अपना बात करो, के जाने मान जाए तहार बतिया, उन्हें समझ में आई जाए। अब दीदी के दो चार ठो लड़के हैं, अगोरत होइहैं कि बा मामा के यहाँ से खिचड़ी आई, लड्डू आई, डुंडा आई, खाबे पीबे रहबे। और देवरानी जेठानी सास ससुर में हई, ताना बोली केतना सुनिहैं अगर नाई जाई खिचड़ी ताव। हाँ भौजी लोग सही कहत बाटिउ, जाइत हई लागे अम्मा से बात करीत है। ठीक है, जाओ, जैसन हुए तैसन बताओ, मान गई तो ठीक बा, और नाई मनिहैं तो अपने तरीके से मनवावा जाए और का, लेकिन खिचड़ी तो जाए के रही बड़की बहिनी की यहाँ। ठीक है भौजी। ई तीनों पतोहियन का हमरे खाए बनाए के सिवा और कोनो काम नाई सूझत है। देख लियो, गाय ऐसे पगहा मिसी खुली घूमत बाय, चाहे जहाँ चली जा भाग जाए, तब हेर हेर लइहे ना माई लोग, इनके दादा लोग दिए नाई हैं दहेजवा में गाय भैंस। है है, पगहवा खात बाटी देखा, इन्हें घास घूस नाई मिला बाटा, पगहवा मुँह में डाले हैं। निकाल, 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 निकाल। अम्मा। का मोहन है अम्मा का? अम्मा हो, कहत रहे नवकी बहिनियन के खिचड़ी उचड़ी नाई भेजइबे, बिहाने खिचड़ी हुए कब भेजइबे? का खिचड़ी भेजी भैया, जेका खिचड़ी भेजे के बाटे ते यहाँ ये नाई बा, ता छोटकी बहिनिया बम्बई बाटी बम्बई, तो एक काम करा, 10 से 15 हजार रुपया ओकरे खाते में लगाई दियो, और फोन करके बताई दियो कि खिचड़ी का पैसा हुए, अपन वही मनाए दनाई लिए। ये अम्मा, छोटकी दीदी यहाँ नाई बाटी, तो बड़की दीदी तो बाटी, ओका भेज दियो, व्यवस्था कर दियो, ले जाई हम दे आई आज, और छोटकी बहिनिया के भी पैसा लगाई दियो आज। कौनो जरूरत नाई बाटे बेटवा, अपने बड़की दीदी के यहाँ खिचड़ी उचड़ी ले जाए का। जिंदगी भर का कौनो ठेका नाई लिए, दो चार लड़कन का माई होई गई, अब आपन ही आपन देखें, खिचड़ी भेजो, दिवाली भेजो, हियन तियन कुल करो, जिंदगी भर करते रही का? हमरो लड़के बच्चे हैं, वही आपन देखें, हम आपन देखब, बस होई गए। कैसन बात करत है अम्मा? अरे उहो तोर बिटिया हो बिटिया, अब एक के बिटिया के पैसा भेजबे खिचड़ी बनावे खातिर और एक बिटिया के भेजबे नहीं करबे, यही बाटी तो, हैं? अरे ओकर बुढ़िया, ओकर नंदी नंदा, जेठ जेठान सब काव कही कि तोहरे नैयरा सबकी खिचड़ी ये नाई है। दीदी हमार खिसियाई जाई अम्मा। खिसिया जाए चाहे रहे, तोहरे लोग के बहुत कपार पिरात है, तोहरे, तोहरे मेहरारू का, तोहरे भौजी लोग का। लागत बा उन्होंने तुम्हें चढ़ाए बजाए के भेजी हैं, उन्हन से तो काम बना नहीं, अब की तुम्हें भेजे बाटी, जा अपने माई के सिखाओ समझाओ, लेकिन कितना सिखाओ समझाओ, हमें कोनो फर्क नहीं पड़त है। खिचड़ी नाई जाई तो नाई जाई हमरे सौतेली बिटिया के यहाँ, हमरे बिटिया के पैसा लगाई दियो 10,000 से 15,000 रुपया। ये अम्मा, ऐसा ना कर, दीदी और ओकर लड़कवे लखत होइहैं कि अब मामा अइहैं, भैया अइहैं, खिचड़ी ढूढ़ी ढूंढा लइके, और नाई जाबे, नाई भेजबे, तो मन उन्हन के उदास होइ जाई अम्मा, ऐसा ना कर। नदी कानून एक दिमाग हमार ना खाओ, कहि दिया ना कि नाई जाई खिचड़ी तो नाई जाई सौतेली बिटिया के यहाँ। और हमरे बिटिया के यहाँ ना याद से पैसा भेज दियो, नहीं तोरे सबके हम जीना हराम कर दिया का जान लियो। दिमाग ना खराब करो, जा यहाँ से। आए बड़े सभे दीदी दीदी सोला लवा करे, दीदी वाला एक होती तौरा। सौतेली हो सौतेली, यहाँ अपन सग सोदर के केहू कही नहीं पावत, सौतेली जिंदगी भर ठेका लिए है हम। चली भौजी लोग के बताई कि अम्मा नाई मानिस, दीदी कितना उदास होइ जाई, कितना आस लगाए बैठी होई कि भैया हमारे यहाँ खिचड़ी रही खाए। या भौजी, अम्मा नाई मानत बाटी, कहती नाई जाई तो नाई जाई खिचड़ी उचड़ी। अब का करा जा बड़की जीजी, अब सीधी उंगली से घी ना निकली, अब टियड़ करे के पड़ी, टियड़। टियड़ करे के पड़ी? का करे वाली हो भौजी? खिचड़ी तो बड़की बहिनी के यहाँ जाए के रही, चाहे जैसे जाए। हाँ, अब तो हमें अपन तरकीब अपनावे के पड़ी। देवर बबुआ हो, एक काम करो, अपना जाओ बाजारे, दीदी से लेके लड़कन तक के उनका कपड़ा ले लियो, और जितना खिचड़ी के कुल व्यवस्था हुअत है ना, उहो ले लियो, और एक ठो चानी का पायल भी ले लियो दीदी खातिर, दे दियो, ठीक है? जाओ बाजारे। अरे बड़की जिज्जी, बूढ़ा घरही है, घरही, कैसे कुल व्यवस्था करबू, कैसे भेजबू, हैं? और ढूढ़ी ढूंढा भी बनावे के रही, कैसे उनके सामने बनाईबू? हाँ बड़की जिज्जी, वो तो कुछ करे नाई दीहैं। हाँ, उनके बिटिया तो बम्बई बाटी, पैसा भेज दीहैं, तो ई ढूढ़ी ढूंढा बनाइब ना, तो उठाए फेंक दीहैं, फेंक, तुरंते जान जइहैं कि कुल व्यवस्था करतिन भेजे खातिर। अरे काहे तोहरे सब जनी परेशान ही हो, हम कुछ ना कुछ व्यवस्था करी थे ना बूढ़ा का। कैसन व्यवस्था भौजी? राव सब काने में हम सबके बताई दीत है, नहीं तो कौनी ओर से बूढ़ा सुन ली ना तो काम कुल बिलाई जाई अपने लोग का। कहत है ना कि समझा? अरे वाह भौजी, का दिमाग लगाए हो। अगर ऐसे होइगा ना तो दीदी के खिचड़ी पहुँचे से केउ नहीं रोक सकत है। अरे बहुत बढ़िया दिमाग लगाए हो बड़की जिज्जी। अब देर कौने बात का बाटे? देखो बूढ़ा कहाँ है, या प्लानिंग चालू करो जिज्जी। हाँ हाँ, जौन हमें करे के बाटे हम करी थे, आ तोहरो दुनो जनी आपन आपन काम करो। दखिनहा हो, तू झबिया ले लो, खेते मिसी जाए के भर झबिया आलू खोद के लेके आओ देवे खातिर दीदी के। जाओ। ठीक है हमारी जिज्जी, जाई था हम। देवर बबुआ, तू जाओ बाजारे, कुल व्यवस्था कई के लेके आओ। लेकिन भौजी, एक ठो दिक्कत बाटे, परेशानी। कैसन परेशानी? पैसा हमरे लगे खाता में बस खाली 10,000 रुपया बाटे, और अम्मा कहत बाटी कि छोटकी बहिनिया का भेजो, अगर ओमा मिसी खर्चा होई गए और नाई भेजन छोटकी बहिनिया का, तो ओहू खरती अम्मा बवाल कई दियई। अच्छा ठीक है बाटे, टेंशन ना लियो, हमरे तीनों देवरान जेठान मिलकर तुहें दे दीथे कुछ पैसा और जाइके वही में अपन एडजस्ट करके लेके आओ। खिचड़ी तो हम बहिनी के भेज के ही रहब, चाहे जौन होई जाए। ऐसे ना लागे कि हम सौतेली है तो हमार भौजइये भी हमें सौतेली समझती और भेजी नाई, तो उन्हें बुरा ना लागे, एकरे लिए हमें कुल करे का पड़ी। ठीक है भौजी। ठीक है, चलो बहरवा, हम लेके आवत है, तुहें दीथे पैसा। ठीक है भौजी। सुनो, पायल भी बाटे पुरान हमार, ओका बदल के कुछ पैसा मिलाई के पायल भी ले लिहो बहिनी खत्ती, बिछुआ भी ले लिहो। ठीक है भौजी। दखिनहा, जाए के तू झाड़ू उड़ू लगाई के बढ़िया के चूल्हा वूल्हा सैतो, ढूढ़ी बनावे के व्यवस्था करो, जाओ। ठीक है हमारी जीजी, हम चली बड़का काम करे। हाँ, बूढ़ा का ना सीधे उनके ठिकाने पे लगावे। बड़ा बेथुआ बाटे दादा चियरुआ के खेतवा में। अब तो हम जान गए हैं रोज आइब, खोट खोट लइके जाबे, साग भात बनवाई, मुरई और मिर्चवानी के साथ में खाबे मस्त। भाजी तरकारी और खरीदे के जरूरत नहीं पड़ी, पैसा बची, पैसा उहे बची तो दूसर कुछ आई जाई। सासू अम्मा, या सासू अम्मा। देखा, यहाँ का जनी कौन चिल्लात आवत बाटी। इन्हने हमार पीछा छोड़ती नहीं, चाहे जहाँ डोली जाई, चाचू अम्मा, चाचू अम्मा कह के चली आवत ही। देखा, कान का महानी। अरे सासू अम्मा, गजब होई गए, गजब होई गए सासू अम्मा। का गजब होई गए? हैं? का बोले दुल्हनिया? अरे हमारी अम्मा हो, मामा का फोन आए रहा, नानी का बहुत बुरा एक्सीडेंट होई गा बाटे। जात रही प्रयागराज के मेला देखे, कौनो गाड़ी वाला ठोक दीस, बहुत बुरा एक्सीडेंट भा बाटे। मामा कहिन कि दीदी का हमरे जल्दी से भेज दियो, देख लिए हमरे अम्मा का। का? अम्मा का हमरे एक्सीडेंट होई गा बाटे? अरे मोर माई रे। सासू अम्मा, जाए के नानी के देखि आओ, नहीं पता नहीं बचिए कि नहीं बचिए, जाओ देखि आओ सासू अम्मा, जाओ देखि आओ। हाँ, हम जाइत है, जाइत है, हम अपने माई के देखे। अरे मोरे माई रे, का होई गए? का जरूरत रहा उन्हें प्रयागराज का मेला वाला जाए के देखे के दादा? अरे हमारी अम्मा रे, आइत है अम्मा, हम आइत है तोरे लगे। अरे हमारी अम्मा, ई का होई गा, गजब होई गा दादा ई। ई बुढ़ापा में तहार एक्सीडेंट होई गा दादा, अब का हड्डी बड्डी जुटी, वैसे सुखाई का लकड़ी होई गा रही। अरे मोरे माई रे। जा बुढ़ना जा, अब यहाँ से तू डोला, ओकरे बाद फिर दीदी का खिचड़ी भेजे का व्यवस्था खूब धूम धड़क्का से करी था। आई बड़ी सौतेली बिटिया का नाई भेजिहैं, सौतेली बिटिया के खिचड़ी नाई भेजिहैं। अरे हमन के चलते ना ऐसन हो ही नहीं सकत है कि बहिनी के खिचड़ी ना जाए। हाँ, तोहरे बिटिया के भले ना जाई, लेकिन बहिनी के भेजब। अम्मा संभाल के जायो, ऐसे जल्दबाजी ना करो, नहीं पता लागे तोहर माई के एक्सीडेंट भा बाटे, तू का कुछ होई जा दादा। अरे का संभाल के जाई दादा, हमार तो दिया कांपत बाटे। हमरे अम्मा का का हाल होई ही ठंडिया में रे मोरे मैया हो। अरे हमार सासू अम्मा, टेंशन ना लो, सब कुछ ठीक होई जाई। संभाल के जाओ, संभाल के। अब पहुँच के फोन कर दियो। ठीक है दुल्हन, हम जाइत है। घर द्वार अपन सीजो संभालो, देखो, कहूँ छोड़ छाड़ के घर वर ना जायू। हाँ, हाँ, सासू अम्मा, टेंशन ना लियो, जाओ। हला, हला, ललका दखिनहा, बूढ़ा गई, रास्ता एकदम क्लियर होई गए। अब डेहरी मिसी कम से कम 50 से 60 किलो ले चाउर निकालो, अब बोरिया में भरो खिचड़ी भेजे खाती दीदी का। हाँ जीजी, हम अलुओ ले आई कम से कम 10 किलो ले खोद के। हाँ, तो उहो एक ठो बोरिया में भर दियाओ। हाँ दीदी, हम चूल्हा वाला कुल सहित दिए ही, बस देवर बबुआ कुल सर सामान लेके आवे, ओकरे बाद में फिर ढूढ़ी उढ़ी बनावे के व्यवस्था भी करा जाए। हम आई गए भौजी। तो देवर बबुआ आई गई। अम्मा गए भौजी, अम्मा गए? हाँ, हाँ, तार अम्मा गई, गई अपने नैहर, अपने अम्मा का देखे। लेकिन भौजी, अगर अम्मा का मालूम पड़ा ना कि हमरे लोग झूठ बोलन है, तो आवे के बाद अपने लोग के गेम बजाई दी। मालूम पड़ी सासू अम्मा के अइहैं, तो तब तक बहिनी के खिचड़ी चला जाई। ओकरे बाद जौन बूढ़ा के करे के रही करिहे, कोनो फर्क नाहीं पड़ी, हमरे लोग झेल लेब। सही कहत बाटी। तब देवर बबुआ कुल लइके आए हो ना सर सामान? हाँ भौजी, लड़कन से लइके दीदी का भी कपड़ा और गंजी वंजी भी लइ लिए है और ढूढ़ी उढ़ी बनावे कुल सामान लइ लिए है, कुल सामान बाटइ। चलो ठीक बाटे, तो ले चलो ललका दखिनहा, चलो अब ढूढ़ी ढूंढा बाढ़े के तैयारी करो। ठीक है हमार जीजी। चली दादा, देखी हमार अम्मा का हाल चाल बाटे, पहुंची गए अपने नैहरे। ले यार दे बोरिया, देखा कैसन बोरिया भर का व्यवस्था कइके जात रही अपने बूढ़ा दीदी के खिचड़ी दियावे। बुढ़ाई गई, जिंदगी भर तोहार दीदी खिचड़िए खइहे का? कोनो जरूरत नाहीं बाटे अपने दीदी के यहाँ खिचड़ी उचड़ी ले जावे के। जली तोहार माई रही तली बोरिया भर भर के, भर भर के दियत रही। अब तोहार माई भी खटिया पकड़ पकड़ लिही, उनहू के सेवा पानी करो, उनके दवाई दर्पण करा। ऊपर से तोहरे दीदी खिचड़िया भेजो, दिवाली भेजो, हई भेजो, हऊ भेजो, कुछ ना जाई वाई अब। अरे राम रे राम, ई तो भौजैया हमार लड़त बाटी हमरे भैया से कि खिचड़ी नाहीं जाई तोहरे दीदी के यहाँ। पगलाई गए है का रे मलकिनिया, हैं? भले हमार बहिन बुढ़ाई गई तो का से, एक्के बहिन बा ना हमार, हैं? हमेशा लइके खिचड़ी जाई थे, नाहीं जाब तो का सोची कि अबकी खिचड़िया ना यहाँ लइके आए हमार भैया। भुलात बाट्यो का, हैं? तोहरे माई के जनमावल वो तोहार बहिन नाहीं हुए, सौतेली हुए, सौतेली। त एतना लाड दुलार प्यार कम नाहीं दियो जौन एतना दियत बाट्यो। कोनो जरूरत नाहीं बाटे एतना लाड दुलार प्यार दियावे का। हाँ, बुढ़ाई ताईं खिचड़ी नाहीं न खवाई अब, खिचड़ी उचड़ी नाहीं जाई अब। आखिर भौजैया हमार बोल दिहिस कि हम सौतेली हुई। ऐसे ऐसे हम अपने बिटिया के भी बोली थे, कितना तकलीफ हुअत हुई ओका, जैसे हम्मे हुअत बाटे। अब हम्मे महसूस हुअत बा कि ओकरे दिला पे का बीतत हुई। हमहू एक ठो निराकट्टिन भुलाई गए रहन कि हमहू अपने नैहरे का सौतेली हुई, सौतेली। हमें ऐसे नाहीं करे के रहा अपने बिटिया खातिर। अपने बिटिया का पैसा भेजत रहन खिचड़ी बनावे के, अपने सौतेली बिटिया के नाहीं भेजत रहन। ई बहुत गलत करत रहन हम। ये दे दे, दे दे बोरिया, हम लेके जाई अपने दीदी के यहाँ। नाहीं ले जाए बा खिचड़ी तो नाहीं ले जाए बा। अगर मन के करबो ना तो हम छोड़ छाड़ के नैहरे चली जाब, फिर जा अपने ही दीदी के लगे रहो। हे भौजी, अपन घर दुआर छोड़ के कहूँ जाए के जरूरत नाहीं बाटे तुहैं। अरे दीदी, कब आए? थोड़े देर हुअत बाटे भैया। झगड़ा ना करो तोहरे दोनों परानी, हमें खिचड़ी उचड़ी नाहीं चाही, तोहरे लोग खाली खुश रहो बस। वैसे अम्मा कहाँ बाटी? कैसन बा ओकर तबियतवा? हैं? एक्सीडेंट कैसे होइ गया अम्मा का? एक्सीडेंट? कैसन एक्सीडेंट? अम्मा तो एकदम ठीक बाटी, अंदरवा लेटी ही। ठीक बाटी अम्मा, कुछ नाहीं भय बाटे। चलो बहुत बढ़िया बा, भगवान का लाख लाख शुक्र बा कि हमार अम्मा ठीक ही। भैया हो, तोहरे दोनों जने खुश रहो और हमरे अम्मा का भी देखभाल करो और हमें कुछ नाहीं चाही, हमें खिचड़ी उचड़ी नाहीं चाही, हमार कुछ भी ना करो, लेकिन हमरे अम्मा का आओ, तोहरे लोग खुश रहो, बस हमें तने चाहित है, हम जाइत है अपने घरे। अरे दीदी, अबहिने तो आए है, काहे फिर जात है? रुक ना दीदी, रुक। ये देखो, ये खिचड़ी कुल लेके जात है तोहरे ही के यहाँ दीदी, लेके चली तो चलो, हमहू चली था। नहीं नहीं भैया, कहि दिया ना खिचड़ी हमें नाहीं चाही, खिचड़ी उचड़ी हमें नाहीं चाही, तू रहो अपने परिवार में, हम चली जाब। अरे दीदी, ऐसे काहे बोलत है? इतना का तेल लगावत बाटे दीदी दीदी किए हो? दीदी कहती हमें नाहीं चाही, नाहीं चाही, तो का जबरदस्ती करबो का? हैं? हाँ हाँ भैया, जबरदस्ती ना करे। हमें कहि दिया ना, हमें भरा पूरा वैसे बाटे, हम का करबे, रहे दो खिचड़ी उचड़ी, हम नाहीं चाही हमें, हम जाइत है। दीदी रुक जा। ए दीदी का दुलारा भैया, ज्यादा ना बनाओ, एक बोरिया उठाओ, अंदर लेके चलाओ, बड़ा आए बाटे दीदी दीदी वाला कराए। खो गई, खो गई रे ननदिया हमारे कुंभ के मेले में, खो गई, खो गई रे ननदिया हमारे कुंभ के मेले में। खो गई, खो गई रे ननदिया हमारे कुंभ के मेले में। सास ढूंढे, ससुरा ढूंढे, ढूंढे सब परिवार। सास ढूंढे, ससुरा ढूंढे, ढूंढे सब परिवार। ढूंढे, ढूंढे रे थाने के थानेदार कुंभ के मेले में। ढूंढे, ढूंढे रे थाने के थानेदार कुंभ के मेले में। हो ढूंढे, ढूंढे रे थाने के थानेदार कुंभ के मेले में। हो खो गई, खो गई रे ननदिया हमारे कुंभ के मेले में। हो खो गई, खो गई रे ननदिया हमारे कुंभ के मेले में। जेठ ढूंढे, देवर ढूंढे, ढूंढे सब परिवार। जेठ ढूंढे, देवर ढूंढे, ढूंढे सब परिवार। ढूंढे, ढूंढे रे चौकी के चौकीदार कुंभ के मेले में। ढूंढे, ढूंढे रे चौकी के चौकीदार कुंभ के मेले में। खो गई, खो गई रे ननदिया हमारे कुंभ के मेले में। खो गई, व्यवस्था कइके देवर बबुआ का भेजो, नाहीं तो कहूँ से अब बूढ़ा आई गई ना, तो अपने लोग का करनिया बनाए दिहे। और मंगिया के बरवा जौन बीन बीन उखरिहे, उ तो अलगे। और पानी पी पी अपने लोग का नैहर जौन गरियइहे, उ तो छोड़ी दियो। सही कहत बाटू हमारी जीजी। अरे, ई कुल कैसन खुशबू आवत बाटे? का बनत है? सासू अम्मा? हाँ, सासू अम्मा, काहे तना थोरे सबे चौंकी बाटू? हई कुल का बनत है? अरे दैया रे दैया, माता जी, मरी गयन। ई बुढ़िया कैसे इतने जल्दी आई के ददाई? हम त कहन कि कुल भियाज भाज दिया बा तब आई हैं। ई त पहिले आई गइन, कुल गड़बड़ होई गए। बोला बे, ई कुल कैसन का कुल बनावत बाटे? हैं? ई लड्डू, ढूढ़ी, ढुंडा, ई कुल का हुआ है? सासू अम्मा, अगर डांटबू नाहीं तो बताई। नाहीं डांटब, नाहीं डांटब, बता, बता, ई कुल काहे बनावत है? सासू अम्मा, ई कुल दीदी का खिचड़ी दिए के नाते बनावत है हमरे सब। हाँ, हाँ, सासू अम्मा, गुस्सा ना होई। आखिर उनहू तो तहार बिटिये ही हुआ ना, और केतना तुहे मानत मोहाथी, भले सौतेली हो तो का से, लेकिन जनवा छिड़कत ही तोहरे ऊपर। और अपने नैहर से सभे आस लगाए रहत है, खिचड़ी हुए और कोनो त्योहारी हुए, सभे आस लगाए रहत है कि हमरे नैहर से आई, तो जाए दो ना अम्मा, ई कुल उन्हीं नाते करत है, खिचड़ी भेजावा का है। अच्छा पतोहिए, हम ना बोली, इही नाते हमें झूठ बोल के नैहर भेज दिए रहू कि रास्ता क्लियर होइ जाए और कुल खिचड़ी उचड़ी तब भेजाए दी ना। हाँ, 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 सासू अम्मा, लेकिन गुस्सा ना होई सासू अम्मा, प्लीज। नाहीं होब गुस्सा, नाहीं होब। अब हमार अकल ना ठिकाने पे आई गए बाटे। जानत हो दुल्हनिया, हमहू अपने नैहर के सौतेली हुई सौतेली, लेकिन तुन्हन के प्यार मोहब्बत देख के ना हमार दिल खुश होई गा खुश। एक ठो हमार भौजाई बाटी, जौन हमरे भैवा से लड़त रही, लड़त हम पहुँचन ताओ। कहत रही कि सौतेली बहिन किहाँ नाहीं जाए के बाटे, तोहार सग सोदर नाहीं हुए, जौन खिचड़ी लइके जाबो। एक ठो तोहरे लोग हो कि इतना परेशान हो खिचड़ी भेजे खातिर। हम धन्य है तोहरे सबके पाई के पतोह, धन्य है। हाँ, हम नसीबदार हैं जौन ऐसन पतोह पाए है। और हमरे बिटियन के इतना तोहरे लोग ध्यान दियत हो, केयर करत हो, चाहे सग हो चाहे सौतेला हुए, सबका एक बराबर देखे के चाही। हम समझ गए। भेजो, भेजो, जौन तोहरे लोग का मन करे तौन भेजो, जौन करे के बा तौन करो। हमरे तरफ से पूरा छूट बाटे, जौन भी भेजे के बा हमरे बिटिया के, दोनों बिटियन के, जौन भी भेजे करे के बा तोहरे लोग करो, कोनो रोक छेक नाहीं बाटे, हम नाहीं रोकब वोकब। अरे बाप रे बाप, कहा नाहीं बा, जैसे का तैसा मिली तब समझ में आई। बूढ़ा के जब अपने ऊपर पड़ा है तब उन्हें समझ में आ है। सही में कहत बाटू सासू अम्मा, कौनो रोक शोक नाहीं बाटे, गुस्सा नाहीं होबू? नाहीं पतोहिया, कौनो गुस्सा उस्सा नाहीं होब, काहे कि अब हमें भी समझ में आइगा बाटे। सौतेली के व्यवहार अगर सौतेलापन देखावत है केहू, तो कितना तकलीफ होत है। तो ऐसे हमरे बिटिया के तो होत हुई, हम करत रहन तो हम बहुत बड़ा गलती कियन अपने बिटिया के साथे। एक काम करो दुलहिन, तो लोग के जौन करे के बा करो, धरो, और बांध छोड़ के खिचड़ी रखो। हमहू हमार बेटवा जाबा खिचड़ी लेके अपने बिटिया किहाँ, अपने गलती के माफी भी मांगब अपने बिटिया से। हाँ। अरे हमार सासू अम्मा, तुहें देखिए दीदी तो खुश हो जिहैं, उनके तो खुशी के ठिकाना नाहीं रही। ये हमार पतोहिए, तन्ने जौन किहे ना, बहुत अच्छा किहे। हमार आँख खुल गई ही बहाना। अगर हम नैहरे ना जातन, अपने आँखी ना अपने भौजाई के रूप देखतन, ओकर बोली भाषा ना सुनतन, तो हमें भी नाहीं समझ में आवत कि कितना तकलीफ हुआ था। तो तुन्हन के बहुत बड़ा thank you हमार आँखी के पट्टी खोले के लिए। और तुन्ने टेंशन ना ले, जौन करे बा कर, और जब कुल तैयार हो जाए तब बताए, हमहू हमार बेटा खिचड़ी लेके जाबे। ठीक है सासू अम्मा। अरे बड़की जिज्जी, ई तो गजब होई गए। अरे ललका दखिनहा, जौन हुआ था ना, अच्छे के लिए हुआ था। हमरे लोग सोचन कुछ और, और कुछ और ही होई गए। जौन भी भय, बहुत अच्छा भय। बूढ़ा के आँखी के पट्टी तो खुला, उन्हें समझ में आए तो कि हो दुई अखिया ही करत रही, और केहू के साथे ऐसे सौतेलापन नाहीं देखावे के चाही, सबके एक बराबर देखे के चाही, सबके एक बराबर। सही कहू हमारी जीजी। तो भैया, बाबू, बहिनी, दीदी लोग, मकर संक्रांति के आप सबके एक दिन पहले से ही हैप्पी मकर संक्रांति। और केकरे घरे खिचड़ी आए, केकर भैया लेके आइन, केकर भैया अभी नाहीं लेके आइन, जरूर कमेंट कइके बताए। अगर ना आए होई तो बड़की जीजी लेके पहुँचिए सबके घरे खिचड़ी। हैप्पी खिचड़ी, हैप्पी खिचड़ी। सुना भैया, बाबू, बहिनी, दीदी लोग, खिचड़ी खूब हुमुक के खायो दबाई के, लेकिन दही वही कम खायो। देखो तो ना कितना ठंडी पड़त बाटे, कहूँ सर्दी वर्दी होई गए तो लेना का दिया ना पड़ जाए, तो आपन सभे ध्यान दियो। तब चला भैया, बाबू, बहिनी, दीदी लोग, बात करी कम और काम करी ज्यादा। बचा खुचा जौन ढूढ़ी ढुंडा बांधे के बा, बांध ली और तैयारी कइके अपने ननद रानी के भेज दिए अपने सासू अम्मा के साथ में। वीडियो कैसन लाग, जरूर कमेंट कइके बतायो।